हम सब बहनों को नमस्कार। मैं एक कथा सुनाने आज जा रही हूँ सोमवार की, शंकर पार्वती की है। अब आज से शुरू करूँ, नई कथा एक सुना रही हूँ, आप ध्यान से सुनिए। एक शंकर पार्वती थे, वो दोनों शंकर जी जा रहे हैं कैलाश पर्वत पे। पार्वती बोली, "हमहू चलबे।" तो कहेन, "कहाँ चलबो? भूख पियास लागे, कहाँ तोरे भूख पियास लागे?" कही, "नहीं, हमहू चलब।" मानी नहीं पार्वती, गई भाई साथे। गई, कुछ दूर पहुँची तो कही, "मेरे तो भूख लगी है, खीर खाँड़ के भोजन करब।" अब गएन, एक बुढ़िया के पास पहुँचे, घर पहुँचे न, कहेन कि बैठन, कहेन कि "रुकिए, रुकिए, मोड़ा मोड़नी, कहाँ जा रहे?" तो कह रहे हैं कि जाते ही हमारी पार्वती के भूख लगी है, इनका खीर खाँड़ का भोजन चाहिए, उनका खीर खाँड़ का भोजन चाहिए। तो कही, "का करी, हमारे तो कुछ भी नहीं है, क्या बनाई?" मना कइ दिहीं। फिर भाई दूसरी जगह गए तो एक बूढ़ा मिले, "मोड़ा मोड़नी रुको, आओ बैठो।" तो कहीं, "क्या बैठे, हमारे पार्वती के भूख लगी है, इनका खीर खाँड़ के भोजन चाहिए।" कहीं, "रुको, बैठो, आओ।" बैठी, जैसे बैठाए लिहीं तो लोटा लेके बूढ़ा चल पड़े। कहीं, "कहाँ जा रहे बूढ़ा?" तो कहीं, "जाते ही बेटा दूध लावे, खीर खाँड़ लाने।" तो कहीं, "नहीं, जा देखो घर में परात भरी है चावल की, और खीर खाँड़ की बोरी भरी है, चीनी का बोरी भरी, लोटा भरा दूध रखा है।" तो गई देखी तो सही बात, परात में दूध रखा रहा है, वो चावल रखा रहा है, बोरी भरी खीर खाँड़ रखा रहा है, दूध रहा है, चीनी, सारी चीज रहा है। तो बूढ़ा बनाई खीर, बनाई के खीर बनाई तो देही तो कहीं जेव ले जेन, तो कहेन कि महाराज का करिए, कि हमरे तो घरो नहीं, कहाँ रखिए, कि हमरे तो झोपड़िया है। तो कहीं झोपड़ी है तो कहीं बाँटिया, तो कहीं भाई सबको बाँट देही, बाँटो बची है खीर खाँड़, कहाँ रखे, सब बोरी ओरी भरी है, कहीं कहाँ रखी बोरी खाँड़, खीर खाँड़ के। तो कहीं ऐसा करो, तो झोपड़ी में शंकर जी लात मारेन, झोपड़ी महल बन गए। उनके बूढ़ा के भाई खूब धन दौलत होइ गए, बड़ मनई बन गई, खूब बड़वार होइ गई। तो जाए लागन, जाए लागन तो फिर खीर खाँड़ बाँटे लागी। तो बूढ़ा सब बारी बगल कहत हैं, "बूढ़ा तभी तक कल भूखी मरत रही, आज कहाँ से खीर खाँड़ बाँटत हैं, कहाँ से आई गया?" तो ऐसे यही बूढ़ा बतावे लागी, कहीं कि ऐसा है, मेरे एक आए दो जने पार्वती शंकर जी आए तो हमका बोले, खीर खाँड़ के भोजन चाही, तो हम बनाए और मैं नहीं रहा, ऐसे ऐसे हमरे होइ गया। तो फिर भाई गई, जाए लागे तो कहती हैं, "मोड़ा मोड़नी रुको, कहाँ जा रहे हो? ठहरियो, ठहरियो, रुके।" कि मेरा धन उसको दे दिया सब बुढ़िया को, हमारे तो कुछ ना रहा। हमारे तो कुछ ना, उनके बहुत सारा धन होइ गया, हमारा सारा उनका दे दिया। कि मैं किसी को नहीं दिया, न बुढ़िया को दिया, न आपको दिया। आप मना कर दिए, मना कर दिया, वो हाँ करी, हाँ हो गया। वो धन दौलत हो गया, उसके हो गए, उसका दिन लौटा, बुढ़िया अच्छे से रहने लगी। अब आज कथा समाप्त है। अब आप अगले वीडियो में नई कथा लेके आएंगे। बोलो शंकर भगवान की। बोलो शंकर भगवान की जय। जय, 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 जय।